रिद्राष्टक नमी समीन निर्बाण विभुम व्यापक ब्रह्म वेदस्व निर्गुणम निर्विकप निरीहम चीदाकाश आकाशवासम भजेहम निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगौतितमीषं गिरीशं करालं महाकालिकालं कृपालं गुणागारसंरपारं नतोऽहम् तुषारादिशङ्कासगौरं गभीरं मनोभूतिकोटिप्रभासि शरीरं स्फुरनमौलिकल्लोलनीचारुगङ्गालशतभालबालेन्दुकण्ठे भुजङ्ग चलत्कुण्डलं भो सुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम् मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डं अजं भानुकोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानिपतिं भागम्यम् कलपान्तकारी कल कल सदा सचिदानन्दता पुरारि चिदानन्द प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारि न यावदुमानाथपादरविन्दं भजन्ति ह लोके परे वनरणं न तावत्सुखं शान्तिसन्तापनासं प्रसीदप्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां न तोऽहं सदा सर्वदा संभतोऽभ्यम् जराजन्मदुःखौ क्यतातव्यमानं प्रभो पाहियापुन्नमामिशम्भो रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या येषां शम्भो प्रसीदति तव तत्त्वं न जानामि कीदृशोषि महेश्वरः यादृशोऽसि महादेवो तादृशाय नमो शिवसमानदाता नहि विपतविदारणहार राखियो नंदी के सि हर हर महादेव Hara Hara Mahadev Hara Mahadev